ठंड ठंड, हमरे ठंड खाना खाइब इही ठंडी मा। नाहीं त जा गरमाई लियो, नाहीं ठंड खाना तोहरे लोगन के सरकत बाटे। आ जा ए अम्मा, तहूँ ही मोटकी का अम्मा चली गए बाटे। तोका गरमे गरम खाना खाए के मिली गए, गरमे गरम। आ बिटियन के तहूँ भुलाई गए। यह नाहीं सोचा कि चंपा बसंतिया भूखा होइहैं, आ ठंडा ठंडा खाना खइहैं तो उन्हन के करेजवा जुड़ाई जाई। तोरा नाहीं तनिका मोह माया बाटे, नाहीं बाटा। अजरिया जाई दीदी, हम्मै तो मालूम नाहीं रहा कि ठंड ठंड खाना खाए के मिली। नाहीं तो राम दे हम निकरते नाहीं, खनवा निकरते नाहीं, भले भूखा रही जाते। तोहन का खाए के होए तो खाओ, यही ना आपन माली ना जुआताओ। जाओ, जाओ, रखियाओ, जाओ घरा मा। आ ना घर में जाए को तो हौदी में ले जाए कुरई दियो, खाई ले भैंसिए। भतारी काटा लोग यही मुड़े बैठ के मार बलबा डरामा कइ ढारी। ये जेरा कहा था तोहरे लोगन के नट्टी चूस चूस ली। हम आही तो। मम्मी, हमहूँ दइ दो खाई ली, मम्मी। दइ दो, मम्मी। शांत हो जा, लुक्खऊ लफंगऊ, शांत हो जा, शांत। नहीं जानत ना है भैया, खिचड़िया तोहरे मुँह कुड़ाई देब, कुड़ाई पूरा। हाँ, जतने गरम गरम नहीं खाए के मिलत बाटे, वतने हमार खुनवा खल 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 पाकत बाटे। जब तहार खुनवा पकता बाटे त खिचड़िया खाई लियो, खाए, अंदरवा भीतरी गरम होई जाई। भतारी काटो, न जाने कौन पट्टी पढ़ाई दिया ही मोटकी, तू मोटकी वाली करे लाग बाटी माई, लेकिन हमरा बतिया कनवा खोल के अपन सुन लियो। हमरन के हुअते हुए मोटकी, मोटकी यहाँ घरा मा ना अपन राज नाहीं चलाए पाई। उनका राजपाट उनके से हाथे से छोड़ब, हाथे से। ठंड ठंड खाना, ठंड ठंड खाना। जब गरमई रहा तब नाहीं बलाए पाई कि चलो चंपा बसंती खाए लियो, खाए। आ जब ठंडाई ग बाटे खनवा, तब लइके आई ही परुवस परुवस दिहे हई। अरे दीदी, वन्हरा थोड़ी ना परुवस का दिहे ही, हम निकाल के लइके आए बाटेन हम। वन्हनी कहता ना कहाँ मोह माया बाटे हमरन के प्रति कि वन्हरा खाना निकाल के दिहे कि हला नंदरानी लोग खाई लिया। जब अपने इज्जतिया का गटई अपने हाथे घोट दिया बाटियो, अपने इज्जत के अपने हाथे मार दिया बाटियो, तो क्या निकारी के तोहरे लगन कह दी? ये तोहरे लगन के घर में कौनो रवे रोजी नहीं बाटे। हाँ, नहीं बाटे, रवे रोजी नहीं बाटे। काहे नहीं बाटे? तोहरे कारण। अगर तू अपने पतोहियन के अपने बस में किया होती ना, तब आज हमरन के इज्जत होते हैं घरा में। जब तोहार खुद नहीं इज्जत बाटे, इज्जत पानी नहीं बाटे, तो हमार कैसे इज्जत हुई? कैसे हुई, तू ही बताई दिया। अच्छा ठीक बाटे, ठीक, जवन हुए के रहा तवन होई गए। आ ठंडाई गए बाटे खनवा त खाई लियो, खाए का बलबा करे बाटी। मक्कर के अलावा जब कुछ आवे, आ कौनो काम ना, कौनो काम सोच समझ के जब करो तोहरे लोग, तब काहे ई दिन देखे के रहा है। ते हमही के डटबे अम्मा, हमही के डटबे, बसंतिया के डटबे। तोका नहीं भी लगाई कि मोटकी के डांटी। मोटकी का डांटे जइहे, मोटकी के डटिया तो मोटकी नहीं पटक दी उठाई के धाई से। हाँ, हाँ, चल, चल, आपन दिया खाए, आपन। मोटकी हमें पटका थी कि नहीं पटका थी, वो हमार मामला हुए, ते आपन मामला दिया। ए मम्मी, हमहू दे दे मम्मी, खाई ले मम्मी, खाई ले। ना सुबेरे के चार रोटी दियो, ना दोपहर का खाना दियो, अबे दुनिया नहीं देबू मम्मी। दे दे मम्मी, दे दिया। ढेर चिल्लाबो ना, नट्टी फरबो, ये नट्टी के रेंगतन टर टर जवन मारी के हमारी जेरा कचुआई दिया बाटे, उठाए के पटका भैया अब्बे तोहे, तोहर खोपड़ी उपड़ी छटक के नाची। ए दादा, दादा, बुआ के यार हथिन दही जुरुक पूत, बुआ के यार हथिन। तोहर बुआ हमन का का बिगाड़ ली? बोलाई लो अपने बुआ का, बोलाई लियो। देख ली तो बाटे तोहरा बुआ का, आ तोहरा मामी का। चुपाई जाओ, टकलू, चुपाई जाओ। नहीं जानत नहीं है, भतारी काटे ना बकुल गुस्सा तोहरे ऊपर उतार दिए बाबू। हम काहे चुपाई नानी? काहे हम चुपाई? हमारी कौन गलती बाटे? इनके लोग खाना अपना खात हैं अकेले अकेले, हम लोग खवाई दिए तो हमार पेट न भरी जाए। हाँ, भूख के मारे हमार पेट पिरात है, ऊपर से इनके लोगन के डांट सुनो डांट। पता नहीं कौनी किस्म का महतारी हुए। ऐसे तू नाई मनबाऊ, लागत है तुम्हें पटकक परी, पटक के बाद तोहर खोपड़ी छितराई जाई। रुका दही जुरुक पूत, पटक दे, पटक दे, धाई से दही जुरुक पुता, बहुत बोलत बाटे, बकर, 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 बकर। मोटकी गुलाम हुआ मोटकी का। या बिल्ले। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, मार डारिस, मार डारिस लड़िकवा का दादा, मार डारिस। मरी जा दही जुरुक पुत, मरी जाओ, यही दरिया तू मरी जाओ। हाँ, हमें कौनो परवाह नहीं बाटे, अकेला तू ही नहीं बाटे हमारा औलाद, जाने कि नहीं? मामी, मामी करत हिन, मामी, मामी। अरे तू ही दही जुरुक पुत, तू ही बहुत मामी, मामी करत है ना। आई नहीं मामी बचावे, आई नहीं। कहा जीजी, तुहू नहीं रोक पाई कि कलुआ ना जा या ना जा, तुहू पठाई दिहु दन्न से नहीं। अरे त का अब अपने नाने किहाँ त गा बाटे, बिहान चला आई, कहबो किहा बाटिन तोहर भैया, त मा कौन बड़ी बात है? नहीं जीजी, कौनो बड़ी बात नहीं बाटे, लेकिन पढ़ाई नुकसान होई। एक दिन पढ़ते तो बहुत कुछ सीखता है कि नहीं सीखता है? अरे आज से पहले जितना सोचती तो बलि के बेटउआ तोहार पढ़ लिख के का से का बनी गया हुआ। हाँ जीजी, बतिया तो ठीक है बाटे, एक दिन के पढ़े ना पढ़े कौन फायदा बाटे। ठीक बाटे जीजी, ठीक बाटे, जब तू कहते है तो भेज दिए हैं। ए दखिनाहू, अब जीजी कहाँ, अच्छा है ना कहाँ, भेज दिए है तो बिहाने आई, आज तो लौट के आई नहीं। कहब जीजी, कहूँ सियान लड़िकवा के, नहीं उठाए और ये। अरे एतना गरज परा त तैं उठाई ले अम्मा, काहे हमन के कहत बाटे? हाँ, दहिजरा पुतवा त बिनवस कचुआए ढारे रहा, नीक किहिस मारिस बसंतिया, नीक किहिस। दादा, दादा, अरे दादा, मुड़वा फूट गया, फूट गया मुड़वा। ई भतारी काटे, हमेशा लड़िकवन के पीछे पड़ी रहती, हमेशा। जब हुआ था तब बड़की जीजी। बहिनी कुछ ना कहा, कुछ ना कहा, पहले लड़िकवा के उठाओ दादा, उठाओ लड़िकवा के। एतना एतना पैसा लगाई दे हम दवाई करावे में, फिर से ना कुछ होइ जाए लड़िकवनी के। हाँ, हमार ललका जीजी, उठाई लो, जल्दी से उठाई लिया। कैसन बाटे हमारे लाल, कैसन बाटे हो? ठीक बाटे हो ना? अरे ललकी देख देख, कहूँ खून उन तो नहीं बहत है दादा, बड़ा जोर पटके है, कच्च से जमीनिया मुड़वा लड़ा बाटे बेचारे का, कच्च से। अरे भतारी काटिन के तनिका मोह माया नहीं बाटे लड़िकवन के प्रति, तनिका मोह माया नहीं बाटे। तोहरा लग माई नहीं होत रही हो, माई का नाम पे दुम होत रही, दुम कुकुरे के, जन का बस जनाई हुई भतार काटा लोग, जब होत तब लड़िकवन का कच्च कच्च पटक दिहे, चाहे जहाँ, चाहे आगी में झोंक दिहे, चाहे चूल्हा में। अरे जीजी, अरे बड़की जीजी, ललका जीजी, एनहरे महतारी कहाए लायक नहीं बाटी, एनहरे महतारी के नाम पे कलंक हुई, कलंक धरती पा। अरे हमार हित ना हुआ, अपने भैया के हित ना हुआ, माई दादा के हित ना हुआ, तो कम से कम लड़िका के हित होई जाओ, लड़िका का है, लड़िका का पैदा किया बाटियो। तोन्हरे अब आई गया लेक्चर दिए रे, लेक्चर दिए आए बाटे। हाँ, तोन्हन का लेक्चर हम नाई सुनबै, जाने कि नाई? तोन्हरे कौने खेत का मुरई हुआ, कौने खेत का है? हाँ, हमसे ना ढेर बाजे। आ तोहरा लगन का का लागत, हम डराइत बाटे तोहरे लगन से? हाँ, अपने लड़िका के पटके रही, तोहरे लड़िका के नाई पटके रही, जानियो कि नाई? हाँ, जब तोहरे लगन के लड़िका के पटकी ना, तब आए हमसे बाजो। हमरे लड़िका हुआ चाहे मारी, चाहे गरियाई, चाहे जौन मना कही तौन करी। चाहे मारो, आ चाहे गरियावा, वहीं अपने ससुरारी में जाई के, नैहरे में कुल नाई चली। अगर ऐसन नैहरे में करबू त केस कई देब केस, जानियो कि नाई? अरे ललकी पतोहिया, कुल छोड़, देख लड़िकवा के देख, कहूँ मुड़वा उड़वा तो नहीं फूटा, देख त। ए बूढ़ऊ टूढ़ऊ, तू ना कुछ बोले, नहीं जानत नहीं हुआ, तोहार नट्टी हम काट देबै, काट दे तोहार नट्टी, दबाई देबै, तोहरा ही कारण तोहर बिटिया बलबलान बाटी, तोहरा ही कारण। अरे दादा, दादा, बलबलुआया बाटी, देखत नाई हो, नीक नीक पकवान खवावत हयू। सुबेरे हमन का खाना नाई दी, ठंडाई गा, खाना ठंडाई गा। तोहरे लगन के छटकल्ला मारे से फुर्सत मिली, तब तक खाबू संगई बैठ के खाना गरमे गरम। हमरे घरा नाई रहन त तोहरे लगन के बोलावे के नाई चाही कि आवा नंद लोग आवा खाई लियो। नौकर नाई होई तोहरे लगन के नौकर, तोहर माई दादा नौकर बैठा ही तुहे खरती कि बोलइहे परुवसिहे तब आया त तोहरे लोग खायो, चबाए चबाए। देख घुघुटाही, देख अब तोर ढेर होत बाटे, ढेर जब बोलबे त जानत नाई बाटे हलवैया के बिटियावा, हलवैया के बिटियावा आज तोर भयवा चला गा बाटे घरे। अब तोहरन का किया बचाई कि अगर ढेर बोलबू त तोहर लगन का कूट देब नीक के। आवा, आवा उंगरिया छुआवा बे, देखा तोहर लगन का उंगरी कलम कई दी। आवा छुआवा उंगरिया। जोरी ऊपर से सीना जोरी, मरबो करत ही गदहरवन के, आ ऊपर से भतारी काटा लोग धमकावत ही धमकावत। याद बाटे नंदियन का बतिया, याद बाटे, एक मौका दिहे हैं खाली। अगर अब की लड़िकवन के कौनो तकलीफ भय, त सही में उठाए लइके चली जइहें ससुरारी तोहरे, सही में। फिर रहि जायो बिना लड़िका के, निर्बंसी औ लोग। केकर हिम्मत बाटे हमन का लड़िकन का हमन के दूर करे का, केकर हिम्मत बाटे? हमरे पैदा किया बाटेन, हमरे नाई दूर जाई देब अपने से, जानियो कि नाई? ए मामी, मामी लोग, हमें मम्मी के लगे नाई रहे के बाटे। ये डाइन हुए, डाइन मार डाली है हमें। एक काम करो मामी लोग, हमें इनसे दूर ले चलो, दूर। अब इनके लगन के शकल नहीं देखे चाहिए, शकल। देखियो, देखियो भतरा काटा लोग, भतरा सा लोग, तोहरे लोग खुद नहीं अपने लड़िकवा के हित बाटियो, त दूसर के का हित हुए? सुनियो, अपने काने सुनियो, लड़िकवा कहा था तोहरे लगन के शकल नहीं देखे चाहित बाटे, त हमन के बतिये दूरी के बाटे, तोहरे लगन के शकल का परछाई नहीं देखे चाहित हमरे। यहाँ रहे खा त कायदे में रहियो, कायदे में, नहीं जानत नहीं बाटियो, ऐसन मारब, ऐसन मारब कि छटक के जाए, कहूँ गिरबू ऐसन जगह ना, जहाँ से कबो बाहरे नहीं आ पाइबू। जा ये बिटिया लोग, ये सिखाया रहनी है कि अपने लड़िकवा के नहीं हित हुए तोहरे लोग, तोहरे लोग त हमार नाक कटाई दियो, नाक। हाँ, बूढ़ा तोहर 5 बीघा नाक फैले नहीं रहा, देखत नहीं हो, कट गया बाटे, कट छोट होई गया बाटे। अरे बूढ़ा, तुहू कम नहीं हो, बिटिया ने खरती, तुहू कम ना भी कहूँ भी गिरी जाबू।